सीधा होइए, नहीं गेंटड़ा रहे ना। अरे, चला। चला, आवा। भाई। जिन जा बड़का माँ बतिया, अरे हम गिर जा भैया, गिर जा, परतावे तरह जिन कर ना। इनका माई समझाऊ। नहीं, बड़का हमका लिया चला। चल भाग निकल। केका कहा दिया? हमका? ये का है? उठिए से गंधात रहा है। देखे? भैया का जानी कहाँ गए? आज का डॉक्टर बोले रहा है निसारा ही क्या? इनका सबको पता ही नहीं ना। अब वहीं जाता हूँ, जात कुछ कहाँ गए तोहार फूफा? हम खाना खाए चला गए, कहन आवत तो ही गौना कहती, हम तो कहन जात ही। अरे आज का डॉक्टर निसारा कहे बा। हाँ, निसारा कहाँ तैयार तो भैया। हाँ, अब तो आई जाए बस तुरंत जात की। वो तो जहाँ जात ही। नाही गए हैं कतो पैसा वैसा भी ना, वैसे कतो गौनम कहन और कहाँ पैसा भी ना गवा यहाँ। हाँ, आओ जाए ही रही हैं। आज पैसा के झंखई के होता है, नहीं तो यही सब के हैं। अब इनहू के पीछे डहाए। का करबू, जौन लिखा है उतना होए चाहे। आज और पैसा कमा बेटवा, अंते अंते जाता है। खाया? हाँ, हम खाए, अब खा के उठे तो। भैया। हाँ, माई। जा खाओ जी। अरे, एक दिन कहे रहे, आज निकाले क्या है ना? हाँ। तो पैसो दे के है, मान ले इनके। तो वह कहत है कि ये अपनी जाति हमारा खोज ना, आज पैसा हेरे के होता है। अरे, जौन बीत के माई का करबू भाई अहन, समझू कि ना? ना करत भियान इहे गाँव न देसवा कहत है। हाँ? अरे, कहे है ये, कहे वाले तो कहता रहन हैं। उनसे जौन बना ओके हैं। अब जे गड़हा में गिरन तो ओकर तू निसारा। का करी? कहन जेकर नाही केहू मारी, अपने से दुनिया हारी। समझू? अपने से सब परेशान है। तो एक मारा जौन ते, खाया? हम खा ले जा, तैयार हो, जल्दी चला जाए। वो उनका खनवा माई देहू नाश्तो वास्तो? हाँ। चलो ठीक है, तो जाई कपड़ा पहन ली, चली जाए। पहन के आवा, हाँ। चल ठीक है। भाई वो हमारे चला गा है, ना देखात है, का बताई, हमरे तो कुछ समझिन नहीं आवत है। बहुत मतलबी यार भाई निकरा, हम जानत ना रहे, आपे नाश कइ दी निकरे चक्कर में। एक जने के लइ गया हाँ भर्ती करावे, आज 3 दिन होइ गया, न जानी भर्ती करावे लइके गएन कि मार डाएन, कुछ पता ही ना लागत है। तनिको हवे नहीं लागत है कि कहाँ हाँ, कौन कहाँ नहीं बाटेन, का बताई। जा भैया, देखत हो, तैयार भएन? भयन कि ना, निकाली हम तनी घरा में पानी पी ली, पे ना तुरंत चला जा आए। पी ले, हाँ। जा पी ले। घर वाले वैसे हैं, वैसे हमारे भाई वो हैं, हम सबसे उबियाएगी। ए प्रताप, हियाँ आवा। का बा? आखिर 3 दिना होइ गया, कहाँ उछिन के आया लग गया? होश में बोला करा। होश में नहीं का, बेहोश में यही? बेहोश है भाई, आज जब से तोहार टंगरी टूट गया, तोहार दिमाग काम ना करता है, घुटने में तोहार दिमाग रहा, काम ही नहीं करता है। अच्छा, फालतू जिन बोला करा, बता देते ही, हम जौन बात करते हैं, वो अपने बात पे आवा। हमहू अपने बात पे ही, तुहू रहा, बस दवाई करावा जाता है, ऑपरेशन भा है। ऑपरेशन भा है? नहीं। ए भैया, हाँ? हमरो लाई चलते, अब अपने फूफा से कह देते, ऑपरेशन में करा देते। तुहिन कह द्या, तोहार बड़कऊ हन, तोहार सब चीज हन, ये घर एक मालिक हन, बड़ा हन, तो मालिक हन, जान लेना। अरे भैया, हमार ना सुनिए, मोर भैया है, गोड़वा सर जाए, कटावे खोए, बाबू, तनी हमार कह दे, ऑपरेशन में करा दे। तब तुहू हमरे बुआ के जौन आ, का का ना करू हू। ठीक है भैया, अब ना समझ पाए। हाँ, गलतियाँ तो रच के कई दिन। रच के ना, गलती तोहार बहुत रही। चला हो, ये घर परिवार आ। फुफ्फा वहीं यहाँ तैयार होत हाँ, माई वहाँ जा कहा, हो सकत सुन लें। हमका कहा, कहत यह कह दी, मान ला बिगड़ जाए तो। मोर भैया एक दाई कह के देखते हैं। हाँ, जा, ऐसे तोहार ज्यादा सुनी है, ऐसे जा, गलती मान ला का, उन्हों के अंदर दिल है, पत्थर ना है, समझी है। अरे, वही माई डटी है भैया। तब वो डटौक दे रहत यह, उहो दस तरह ना होए। जा भैया, एक दइया कह के दे। जा, कहा हम आवत हई, पानी पी ली, ले खाना जा खाए, हम तही भुला भैया, ना कहबे तो कहा भैया, नहीं गोड़ हाथ कट जेत, का करबे? जौन करे हा, ओका भोगिहे के गाँव वाले, पड़ोसी। आज अरे भैया, सब केहू बोलबे त हइये, हम जानत ही। कहाँ गए? भैया, पानी पिए के भाई, खाए ली ना, हाली हाली पानी ना दे रहे। हाँ, वैद्य फिर जाए लिया आई, काहे से कि अब ऑपरेशन जौन तो होइ गया पर। और कहीं एक आध दिन रखे बरे। जा लिया आवा, जोने बेरे यहाँ खाए के पाए। हाँ, एक अथा बरे आवत नहीं है। का जानी हमका देखे आवत होइहीं। हैं? माई। का? ए माई। कहबू? एक बात कही माई, गोसाऊ जिन। आ एक ठे नाई, 10 ठे कहा, सुनब। मोर माई, अउ हमरो गोड़वा के ऑपरेशनवा कराए द्या। का किहू भैया, इतना धना, हमार खेतवा बेचू, हमार गहनवा बेचू, का किहू? जा पलस्तर चढ़ाए ल्या, या तोहरे करतब आ, वो भोगत हा, तू भोगत या। तोहार पतोह है माई। अरे आज तब तक का भात, तोका रोटी देवे? का बड़कऊ चौंकत, हम पतोह न वही का माई? चौंकत का, तब तो जौन ते हम बेईमान रहे हैं, उठाई गी रही, न जनी काव काव कहू, न जनी काव काव हमरे साथे किहू, लेकिन कहेन जेके भगवान बनवत हन, ओके केउ मनई बिगाड़ ना पउते। अरे बड़कऊ, अब जानत हा घर आटे, घरे में चार बर्तन जहाँ रहत खटखुट होबे करत। हाँ, खटखुट। आज कैसे तू म्याव म्याव बिलार होइ गया? अबे का बा? धीरे धीरे कहेन, रहु रहु कोहरा के पूत कौनी कुर बैठे ऊँट। का माई, मसला उसला जिन कहा, गोड़वा चला जाए माई तो हम ऐसे नहीं रहब। चाहे गोड़वा चला जाए, चाहे हथवा जाए, चाहे तू समेत जा। नाही माई, ऐसे जिन कहा। ऐसे कहे वाली का बात यह है कि तू जौन कर्म किहू, बतावा, मतलब कि हमरे मेहरारू के गिरे बरे तेल अड़ाऊ, तेल अड़ान त तोहार मनसेधुए ओमे फाट परा। एक मारा कहेन साँझे दे सकारे पावे, पूत भतार के आगे आवे। तोहका ऊँच नीच कुछ समझ ना परा। हमका कहीं बेटवा भाग भाग, तोका रोटी देब, गहना फुसलाए के ही तेल लगावे, गोड़ मीजे। अब कहाँ खटिवा छुई लेत यही बैठा? नाही बड़कऊ, छोए ना आए ही, छोए रहबे त जनाए न का, अब इतना नाही लूली होई के ही, गोड़वा से लूली है ही। हाँ, हम तो कही दिमकवो से लूली होई गई। नाही, दिमकवा चलत है, बे जौन तनी में। चलत है तो जा हियाँ से, हटा। नाही बड़कऊ, जाबे ना, अब लिया चला अब। अब अही हमरे पैसा ना है ना, उतना पैसा हम फूंक दिन कर्जा लेके तो उनका हम ऑपरेशन कराए। अरे बड़कऊ, कर्जुआ लेके हमरो कराए दे, हम बह दे। काहे के कर्जा ले? गजब है तो, जैसे जान पड़ता है इनके, कहतो नहीं शर्म लागत क्या है कि बड़कऊ कर्जुआ। तू 3-4 लाख के बेचू है, ओका का किहू? अरे मजूरी धतूरी कह के पूरा दे बड़कऊ, तोहरे का बताई, बहाय ना है पैसवा माई। पैसवा ना न तो जा, जौन मन का, का जानी का करे लागी लड़किया। ए प्रताप! जाबे नहीं रहबे, अब कहाँ जाबे? कहाँ? ई हम अब रहबे, जब उनका ई लिया आया है, तब हम ई रहबे। नहीं, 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 वो सब काम नहीं ना। जौन कहा साहब। अब एक रोटी दुनिया का बाबूलाल पगड़ी पे जिन बांध है। हमका का जरूरत क्या है? अब एक रोटी खाबे तो हमहू को आधी रोटी दे दे बड़कऊ, का करी, अब गोड़ हाथ अरे यार, लंगड़ा तो हो गया। जबरदस्ती। हमारा पलस्तर चढ़वा, रोटी दे। ये वो खुला है यार। नहीं, ढाबा खोले यही ना, सबका हम चलब की जाए। अरे गुरुद्वारा चलता है लंगर। नहीं, हम ई ना कहत है कि अस्पताल खुली है, अस्पताल में लियाई चला, हम एका ना कहत ही, का बताई। खेतवा बेचू 4-5 लाख का, 3 लाख का, ओकर करब। अरे, उ हमार, उ है भाई, उ पियाऊ, हम जा एको गोड़वा तोड़वा ले, उहो खोई गए 3 लाख। गोड़वा काम ही ना करत है, कहाँ उकरू मुकरू बैठी ना पावत ही। सही तो बा, बहुत दिन, इतना दिन बैठू का। चली जाए? हाँ, बस चली ले। चलाओ, चली। चल बे बड़कऊ हमहू। अरे, तब जैसे यार रिरकत यहाँ दिमाग खराब करती यहाँ। अरे, ममकिन भाई दे। हाँ, चली जाए। चला। नहीं, बड़कऊ हमका लिया है, अरे चला, यार, बड़कऊ। गजब मनई है। जल जा रे, बैठ। नहीं, माई रोका जी, बड़कऊ हमका लिया, बड़कऊ चलब तोरे साथ हुए आज हम। फालतू दिमाग जिन खराब कर, समझ गयो कि ना? अब कैसे बिना हुआ पहले सब कुछ जानब समझब, ओकरे बाद होए ई सब। अरे अस्पतालिया घर है बड़कऊ, सब जाने समझे है, का बतावे क्या तो। जाने समझे कुछ ना है ना, चुप मार के फालतू दिमाग जिन खराब करा। का बड़कऊ ऐसे लंगड़िन रहबे हम? आखिर मर जा तो दूसर बियाह करबे, अब भाई नहीं, मया लागे ना। तोहरे किस्मत में बहुत दिन दूसरे के परेशान करे है, अब अपने ऊपर पर यह देखा है का? फिर अपने मोहारे न जा बड़कऊ, यही तोरे मोहरवे बैठी रहबे। अरे, इनका जैसे मंगतिन भाई बाहरे रतिया है। एक रोटी खाया तो हमका आधीन दे दे। अरे यार गजब, ई तो जबरदस्ती की आई बिना मतलब का। अबे तक का सब आपन रहा तब ना आज। एक काम करा, जा तू हियां से। कहा भैया प्रताप, कहा। शराबी। अरे, ओकर सारे कवन, एक दिन जाए घूम के चला आए। बहुत उछरत रहन कि दूसर गोड़ लागे। चला यार। हाँ, वो चल। जिन जा बड़कऊ माँ बतिया में, अरे हम गिर जाब भैया, गिर जाब, बर्तावे तरह जिन करो ना। इनका माई समझाऊ नहीं, बड़कऊ हमका लियाइ चला। अब वहीं छुआ गिर गया तो अलग से अब लाठी लगावत यहाँ। लाठी ना, का मारे जात है? सुना पहले, अच्छा तू जाई उनका पहले लियाइ के आई, ओकरे बाद कौनो बात होई। का समझू? ठीक है बड़कऊ, जा फिर। कब लियाइ चलबे हमका आ जाए? हाँ, आ जाए नाही, दिमाग जिन खराब कराबे। हम वैसे पैसा ना, हम कर्जा हेर हेर तो हम दवाई कराते, अबे गए अबही पैसा लेके आए हैं। जा, जा बड़कऊ फिर जा, चला जा, जा। दिमाग खराब करत गया। यहीं बैठी रही तब तक बड़कऊ। चाहे जहाँ बैठी रहा, हाँ, ले। दिमाग खराब कर। जात ही घर माई, तू बहुत डांटत हू। का करी, डांटे लायक काम के है यहाँ? अबे डांटे के बात ना। आए हाँ, अब से फलाए बड़कऊ हो, माई हो, हमरू दवाइया कराई द्या। इतना इतना बेच के नहीं ओका मारी खीस खराब कर डारी, धरती हमार गंवाई दी, गहना गंवाई दी। अबे चली हम अपने बेटवा के कर्जा में बांधी दे, ये नहो को दवाई करा। माई, राम राम। राम राम। का बुआ? खुश रह। ओका क्यों बोले हो, बजाओ, ओका हम फोड़ दो। आ, तोहरे बहिनिया हो। का बा उनका एको गोड़ टूट गया का माई? हाँ, जा देखा ना नीजा। हम? हाँ? हमरे पास कहाँ समय बा माई? समय ना, ना रुपया तो बाल लग गया है। कहाँ हम ले गए माई, हमका बदनाम करे, हाँ, पैसा हम नहीं ले गए। कहा जानी तू इनका तो कहत बा। कहाँ गए माई जीजा बड़के? जीजा हरे गए हॉस्पिटल। का बा? अब उनके पलस्तर चढ़ा वाला आई है। हमरे जीजा है? हाँ। अच्छा। हाँ। और ठीक है माई? हाँ, सब ठीक है। खाओ कुछ कि नहीं? खाए ही। कौन दिक्कत है हमका बताओ भाई। हाँ, तू भाई हमार दुख हरि लेबे, जाओ ही अपन बहिनिया का पलस्तर चढ़वा, वही के दुख हरा। ओके my भाई, एक बात बताई माई। हाँ। वैसे ओकरे पैरे में ना, हाँ। हम नहीं कह सकते, नहीं तो इन्फेक्शन चालू हुई गो है। अच्छा। काहे उनका करम ना निकाल माई। काहे का? अब का बताई, सब जानत ही है, तू करम ना निकाल उनका। कहाँ है? घर में होइहैं। आज वहीं नंगा रही, हमरो गोड़े में पलस्तर चढ़वावा, हमरो दवाई करावा। हाँ, चली कर्जा काढ़ के हम उनका पलस्तर चढ़वाई। अगर माई तू उनके गोड़ ठीक करा दू ना, तो जान ले अपन गोड़ तोड़ दऊ माई, जान ले। हम कहाँ जात है ठीक करावे? चाहे ठीक करावे और चाहे सड़न पैदा करा, हमसे का मतलब बा? अंदरवा माई? हाँ, जा अंदरवा, हाँ। मिल ले तनी के। जा मिल ले। का जनी का होए, का न होए, कुछ समझ में ना आवत है। दो तीन दिन से मुँह चिरैया बोलत यह गए, बड़कऊ माई हरस कहे ही मुला पसीझत ना, न पता ना कब पसीझिए कि ना पसीझिए। दीदी, का हाल है? तू आ गया कमाई के फिर? कमाई? तोहका देखे ना हमार खुनवा खौले लागत है, जब आँख दबाए के चलत है तो। हम आँख ना दबाए के चली, मतलब हमइन एक तो हाल चाल पूछे वाला है, हमइन के देखे तो खून खौल लेता। बड़ा हाल चाल तू हमार पूछत हा, हमार सब पैसो बर्बाद कर देहा, नाश कर देहा, घरे वाले अलग से बिगड़त हा, घरे वाले के लगे गए तो। अच्छा। अच्छा। आजकल तोका घरे के याद होती है का? घरे का डावट यह है, जब हमार लीप देहा सारा धन दौलत हमार, तो का करी, घरे के ना याद करी। देखा, हम तोरे लिए अच्छा सोचे रहे, बेकार हुई के तमार कौन गलती? तू भाई न भया, कसाई है, ओह जनम का ही। ई गलत कहा दिया। तोका हम समझ ना पाई। यही बिना तोका वो दिन दुई लाठी दे रहे कि हमरे दरवाजे अब आवा जिन करा करा। मुला तू फिर चला आया मुँह बनाई। देखा, एक बात बता दी, तू जब तक जियत रहबो, हम तब तक रहबो पे। हाँ, तो अब हम पैसा नहीं धरे, जियत रहब जो हो गया तो। हम पैसा लेके आई तोका खातिर ना। हाँ, खूब पैसा तू लेके आए बाटिया। ले पैसा पकड़ा। ये 1500 देखावत है, जब आवत है, हमार पैसवा कब देबे आप? का देते तोका पैसो देते यार? ए, पैसवा देत, हाँ, 150 रुपया बरे हम मरती नहीं, 150 तो हमार दवाई हो जाए। जौन मिले ओका इकट्ठा करे जा। इकट्ठा के है जा। लेगा पकड़ा। चला जा पे पैसा कौड़ी लेके, हमका ना चाहिए। एकर रख ले, दवाई काम दे। जब आवत है तब 1000 उहे देत है, और ओकरी बाद 100 रुपया निकाल लेत है हमेशा ही। 2000 है, एक जन ना। वो 100 रुपया हम अपन लिए रहे फालतू ना। ई गिनौती ना होए जौन इकट्ठा दे, हमका इकट्ठा चाहिए, है ना, अपन लग ले जा। हमरे लगे कबो इकट्ठा होबे नहीं करे, तुम तो बताइन कहाँ पाओ। अब अपन तोका जौन दे दे, तू अपन लिखे रहा, रखे रहा। हाँ, लिखे रहा, रखे रहा। कहाँ गइन जीजा? जीजा के लिया गएन प्लास्टर करावे। जीजा के प्लास्टर करावे बा? हाँ, वो हथवा। हम सोचे हमरे जीजा घर होइ गया, उनका प्लास्टर करता। अच्छा, फालतू ना बोला करा, जानता कि नहीं? ऑपरेशन होइ गया उनके? चौंके के बाद तोहरे बहुत कहानी आवत है, सीधा नहीं बोलते हैं। ऑपरेशन होइ गया ना? हाँ, होत गवा। अब जीजा हमरे सही होइ जाए। हम तो लंगड़ी अही। लंगड़ी है, तू अपने जबान से लंगड़ी है ना। तोका बुद्धि बताई, लेकिन तू मनबू ना, कहू पे। हाँ, तो बतावा। माई के बड़के जीजा गोड़ पकड़ के माफी मांगा, कह दे, "हमरो ऑपरेशन करावा।" गए त रहे अबहीं, खड़े नहीं हो देत, हाँ, बहुत जबरदस्ती करे, बैठ गए हम दुआर में। उनसे गलती माना, माफी मांगा। उनका छुआइन के न चाही, कैसे माफी मांगी? वो नहीं करई है ऑपरेशन तो आज। अब तू सोचे तो हम कराउब ना, हमरे पास दुई काम से हमको फुर्सत नहीं ना, एक जुआ, एक दारू, आ तीसरका काम हमरे पास जौन है पैसा के जुगाड़। तीन काम है हमरे पास। हमका ऐसी टाइम न मिले तब तो कहाँ ऑपरेशन करा पाओ। यही में तो दुनिया से चलो जाबे, दूसर तीसर काम और फिर कौन करबे? कौन जरूरत नहीं है हमको। कौन डलोल्टे नहीं है, तोसे हम बतलाए ना पाउब, जानता है कि नहीं? हम जात ही यहाँ से। जा, लेकिन हमरी बात का ध्यान दे। ध्यान देत यहाँ खूब तोरी बात का। माई, बड़के जीजा, ये नहीं ऑपरेशन करेंगे तो। तो का करे आया, हमरे नहीं समझ में आवत है। पैसा देख रहे हैं तो आए। पैसा देख रहा, 1000 रुपये ले ले, दौड़त रहा। अब आया जी, अब इकट्ठा हो जात लेके आया। कोई हाल ये, काहे के नमन तेल हो, काहे के राजा नची है, काहे के इकट्ठा हो, काहे के मऊबे। हम जाए वाले नहीं है दीदी। तो के बने खियाए, हम लंगड़ी लूल भए तो का बने खियाओ? हमका जरूरत खाए के नहीं, पी ले कर पानी अपन। अच्छा, पानी पी के अब तू जीब्या। जान दिया, दो चार दिन रहबे अपन। जा रहा, जय दिन मन कहा तय दिन रहा, हमरे लगा मुला हमका भुकावत जी ना आवा करा, बता देत ही। का दी? कहा ऐसे ही चिल्लात रहा? तो पुलिस वुलिस आए है तो हमका बताओ जिन कि यहाँ काहे बिना समस्या होइ गया, जान लो, बता दो, बहुत दिक्कत होइ गया दीदी। हम सोवे चलते हैं। आया हाँ, चौंक के हमका कहानी बतावत ह। खाऊ, इनके पूछे हम खावे। मारा निर्धन कइ दिहे। राम राम। राम राम। बैठे, बैठे, जाए देखी ननका एक, हाँ। हाँ। और वैसे पानी वानी लेता आई। हाँ, ये जा ले, सब्जी बहुत मया लागत, ये जा ले, ये। हाँ, नन्हवारे लड़के को मया तो लागबे करत। जब तक होय हवाए नहीं जाता है, सब बीत नहीं जाता है, तब तक जान ले कि। हाँ, तो पानी वानी लेता आई। ना, ये पानी कहाँ पीते? पानी। अच्छा, चला जा। हाँ, हाँ। का फूफा? दर्द न होए अब। शर्टवा? शर्टवा का बताई यार, पानी जौन पियत रहे, अड़ाई गया, पूरा भीज गया है, एक यहाँ तो झटक गया है, यही देखिए हम रखे हैं। अच्छा, अब प्लेट यह पड़ी है, कौनो दिक्कत कौनो नहीं। उस दर्द तो ना है? ना है, दर्द नहीं। पैरवो दिखा ले कि रहा हल्का जौन हचकत है। अरे, पैरवो। सही होइ जात, उहो दिखा लेते। चल, अब फिर अबे जाए ओमन कुछ ज्यादा ना लाग है, लेकिन हल्का वैसे लाग है। कहे यहाँ एक महीना कच्चा प्लास्टर रहे, ओकरे हाँ, बाद ठीक है, अबे पकड़े फिर करिहें, तब फिर होइ जाए। आराम होइ जाए, घबरा जिन। हाँ, कहीं जरूरत ही ना है। ए, अब आबो तो आ गया ना। और मेहमान का कुछ? बस, सब बढ़िया है। जय राम, जय राम, जय राम। कैसे चला? बैठ जा, और हम चलावत हन जी। का बाबू, बांध देन का? बांध ना है, प्लास्टर कर देन, ऑपरेशन होइ गया। यहाँ चीरन है, मांस पूरा जम के रही ना। अच्छा, हियाँ से ना? हाँ, हाँ। नहीं। हुआँ जिन छुआ। हाँ, हाँ। या हियाँ से जौन ना, अबे कालर चढ़ाएन है। अच्छा। हाँ, अब या यहीं से प्लेट पड़ गया है, अब ई सीधा रहे, हथवा सीधा होइ गया, जान ले, नहीं ऐसे तो रहा है। तो ये कहा कि मेहमान हमें भी ना आए कि वो सब तो मान गया, लेकिन बजवा वाले कहा था कि भाई 1 घंटा जरूर नाचब दुआरे। क्या मान गया? वो नहीं, नौटंकी बिराव वाले कहें, "चला जाए दे भाई, दिक्कत है।" लेकिन जो बजवा वाले हैं, वो सब बिल्कुल माने के राजी नहीं, ये जान ले। अरे यार, आवे दे भैया, हम कहा थे, अगर ज्यादा दिक्कत हो तो बहुत बेइज्जती बीन लीन जाए, और का हो सारे, कहे कि हम रखे ही। बीन लीन का है, नहीं सब साथी संघाती है ना, और का। अगर 1,500-2 हजार कर करत हो तो हम कुछ ना, पैसा वैसा। खाली बैठक जुगाड़ कइ दे बस। पैसा वैसा ना? नहीं, नहीं, कुछ नहीं, बैठक जुगाड़ खाली बस। और दारू? हैं? वो हम चला, दइ देबे। अरे, का बताई हम थोड़ा होता है तो हो ही जाता है। हाँ। चला, नॉर्मल वैसे होई ना हो, शौकिया ना है, सब दिन हम चला जा हुआँ, हमका हरदम बरबरइहैं। हाँ, कि तुहिन जा, जा हुआँ, तुहिन मना करे होबे। ये जान लिया कि कहेन कि अब बहुत काहे लागेन, कहेन खवावे के डेराता का, अब खाए के चलब घर से, यो कहेन। नाही, खवावे वावे वाली बात ना है ना। एका तो लेकिन तू अपना से कहत हा, हमका ऐसा लागत है। नहीं, हमारा कहे के मतलब ये है कि कुछ करे के नहीं ना, खाली बजाइए, नाचिए, चला जाइए मिला के भैया, हम बताओ कि बाबा कहा भी है कि भाई, पहले उतनी भा है तो वही दिन के हम जानते ही, और कुछ नहीं। बस, सोचत हा कि झूर मूर ना हो, कुछ ना कुछ हो जाए। तो कह दे जा, का करे जाए, हाँ। चला ठीक है, नहीं, लेकिन कह दे, बस दोपहरे 1 घंटा को है तनी के बस। हाँ, नॉर्मल, ज्यादा हो, हाँ, लागे वही नौटंकी करे। घरे घरे में दो जने टांग और हाथ टूटा है, आदमी ये कहिए कि सबको बहुत खुशी है। हाँ। भाईवा, भाई हुए टूटा है, वो सब जौना बाजा कई बजा। और वो आ रही हो। के? अरे मालकिन। बाजा उजा सहेजे का? हाँ। बाजा सहेजे ना, हियाँ आ रही, कहत रही कि उनके, हाँ, हमहू जौन ते लिया चला, नहीं आए नहीं इसका। हमसे पहले गए अंदर तो कहत नहीं का भवा, तीन तीन होइए, मार डउगा का इनका? और का? सोच ले इस तरह के। बता दे एक रहन की भर्ती है। बताए तो उहे तो आज जिद के पड़ी, हमहू के लिया चला, हाँ, हमारा। कौनो तरह मानबे न करे, कहा हमहू के लिया चला, हमरो ऑपरेशन कराओ। लाठी आगे आगे लगा देत रही, जाने नहीं देत। हाँ, कहाँ, हाँ, कहाँ हमरो ऑपरेशन करावा, गलती होइ गई हमसे, का होइ गए, हेन तेन, अब भूत उतर गया। होइ गए। हाँ, जब तोहार होइ गया तो, तोहार होइ गया तो उनका होए में कितनी देर लागी। जाना मेहमान, छिकरू की ये बारात आ रही, कल ये सांझ कहीं हुआ तो करन, आज दुआरो बजाओ लगे, बहुत रोके, हम कहे नहीं, रहाई दिया भाई। खराब लागत। के करे खिया? अपने निये बजावे लागे। हाँ। हाँ, कहीं नहीं सजा ही 1 घंटा होइ गया, अब कहीं ना आई भाई रहा दिया। गौना वाले सब। गौना वाले कहे ना, ये का है? नाहीं, कहेन तो सब ओकरे जानत है, ये यहाँ नाती भाई, हुआँ सब एकदम जान लग, का तो का नहीं, चटका था एकदम। ये जान ले। दारू, दारू, हाँ? हाँ। ये अकेल तो हियाँ है, हुआँ ये सब कर। अरे तबे तो मजा है, एको दाना कहतन कि आवा घरे। अब ये जान ले, जब से गई बनौबो ना करी। का लीत कतो इहाँ कतो हुआँ बस। पहले ने तो आदत इनका वो रही दूसरे के यहाँ खाए वाली, अब तो और आसान पान हक के वहाँ ना भैया। ढेरे यहाँ दूसरे के दुआर अगला खाए तो खवाए जरूर। बात है? हाँ। इनका लिया जाता है। हाँ। और इसे कुछ खा वो ले। हाँ। हाँ ना, ले, भैया ले जाओ इसे। चला फुफ्फा। उठाई के उठ जाबा। ए पे ज्यादा खाए, अब ए पे कौनो उ ना करे, अब ओसे ज्यादा जोर जिन दे। पाथा तो हो ही जात है। कहो कब तक कहन कटे? 15-20 दिन लागे। कच्चा कटे, ओकरे बाद पक्का चढ़े। अच्छा, अच्छा। कच्चा है। हाँ, ठीक है, चला, ठीक है। फिर जा, चला जा। चला उठा। सीधा होइए ना, गेंटड़ा आ रहा है ना, नहीं लागत। अरे, चला। चला, आवा। चला का भाब? जा यार, जा, कहाँ बुढ़ापा है। तू वो फालतू वाली बात करते हैं। नहीं, वैसने, मतलब, रहन तुम नीक ना लागत रहन, मनई कहते हैं। हाँ, टेढ़ बाकुला। का हाल है उनके? ठीक है। ओए, उन्हीं के तो बतावत ही आए रही ही। अच्छा। सबेरवा जात रहे इनका लिया आवे तब। मार लठिया अगवा लगाए दे, कहा जाए न दे बड़कऊ, हमरो चला ऑपरेशन करवावा। जान ले कि छोया चिर के जी नहीं जोरटे, वो भुगतान करे पर विश्वास ना है ना। हाँ, यो बात तो हम मानते ही। हाँ। नहीं, ये भी कहिए कि इनके लड़किया बच्चा चाटी मनई जुटी है, वही टाइम अगर कह दे कि हमका छू ले रहे हैं तो जान ले नाकू कटे। वही। तो कहाँ हम छुए जात ही? हाँ, फिर वही दिन जोन अटे, जोन कुछ रहे, डांडो भरे पड़े। या ससुर को उठा, ए, इधर, उठ। बैग अंदर से दी, आवत है। ए, उठ इधर। अरे, ये हमारा उठ। बूट फाट गया हो। ए, यार, देख ले यार। जीजा। उठ। अब? तू यहाँ चैन की नींद सोता, हाँ? ये तो कहो, वो दिन तो कहा हम अब उबे न करब कब हो। अब हुआ? कैसे फाट पर आज फिर? अच्छा, हाँ, पैर ओमुन करा पहले कहा था ये। जीजा? ए, हाथ ना छुआ यार उनका। छुआ जी, देखा तो यार, देखा हाँ, देखा। अरे, देख ले बस। ऑपरेशन भा है। एक बात यार। हाँ। ये बड़के जीजा बहुत मजा था मेरे घर। ए भाई, हन मैं ना, तोहका मैं ए, तोहका और कोनो काम ना है ना? क्या, हैं? का दिक्कत काम है? होत तो काम करते, हियाँ ना होते। पैसवा कब देबे, पैसवा? ये यार। हाँ, ओका बतावा कब पैसा देबे? कब देबे? पैसा लाग है। 3 लाख रुपये तनिक होत है। एक इनके मेहरारू, दोनों जने पैसे के पीछे पड़ा है। हाँ, लेकिन हम तोहरे पीछे पड़े, हमार पैसा द्या। आ सुना पहले। तू आप एक पीछे पड़ा है। जौन अटे ऑपरेशन में 60,000 रुपया लागी है, तनिक ना लागी है। एमे पड़ा है राड, एक पैसा भैया हमरे देहे हैं, एक पैसा अब तू द्या। अरे यार, तू तो ऐसे बताओ तो जना मैं तोड़े ही तो। तोहरे वजह से तो टूट है। तोहरे वजह से टूटे, बताई कैसे? अगर तू हमका पियाए ना होते ना, तो हम शायद गिरित ना। ओ, हम तोरे मुँह में जबरदस्ती डाए ना। अब तू पी ले, तो मेहरारू तोका गिरावे खातिर तेल डाए, तो मैं कौन गलती है बतावा? अरे तू, नया इनका हम तोहरे बहिनी में जितना आए बा है ना, शायद आ क्यों ना आए ना। हमसे हमार बात करना है। गंधात हाँ, तो कितना हाँ, तो यार। बात करी, पैसा कब दियो? सब बात छोड़ा, पैसा। पैसा पेड़े छोड़ के फरा है यार। मुँह कह के बोला यार, हम पे खाए ना ही, हमका खराब लागत। क्या है कि नहीं आवत है यार? चल भाग यहाँ से। केका कहत है? हमका? एका कहत है। उठ यहाँ से, गंधात रहा है। ये क्या? हटा तक नहीं। हम? हाँ, तू। और जा दे भाई, लेकिन हम जा, वो ना जान ले। अबे चल, हटा यहाँ से। उठा, भागा, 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 हाँ, का बाटे? अरे, जात ही। ये जानता हटा, है? बैठी। ये मनई न वहन, एहन गरा घेरे यहाँ तो। जाए ना, बहुत रद्दी बा। जीजा हो। बतावा। दवाई ववाई खा ले, आराम हो जाए, बताया हमका। हाँ, तो ओका बताए करी का एक चीज पैसवा? लेकिन फुफ्फा हो, हाँ। एक चीज जान ला, कितना करे अगर पिए गया, तो जान ला चुप रहा। अगर ये इनके कहे में चलबे हम? हमरे कहे में बिल्कुल नहीं हाँ, चला। तोहरे कहे ना चलबे, हाँ। लेकिन पैसा लायक नहीं दे, तोका हम बता देते ही। पैसा यार, तोहरे पीछे खर्चे बहुत दुखाता है, पैसा लायक नहीं भरे यहाँ तो। अच्छा, जा यहाँ से, जगला जिन, भाग यहाँ से। तू तो जिनिन बोला। हमरे पीछे का खर्चा करे हो? ये भी ना। दीदी दे। कब गया हो? आज। आज। 5000 में होए का हो? 5000 में का हो? 500 कहा था, तो का 5000। औरो दी नहीं यार। कब देहा? अरे पिछली बार जो बार है। कितना दे रहा है? निकल, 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 मैं मिला अबे यही हम जा बोलवा आवत रहा थे इनका। वैसन बहुत रद्दी है। अबे तक सही रहन है, अब रद्दी होइन गई। कुछ बनाए नहीं। निकाल के तो हथवा ना। अब का थोड़ी पिराए तो नीक होई गवा। बहुत खुशी है काहे का? पैसा लाग है हम। कहा कहीं? हाँ। एका निकाल के हमरे गोड़वा में लगा देते हो। ये इनके गोड़वा में लगा दिए, अबे कच्चा प्लास्टर चढ़ा है, एकरे बाद पक्का प्लास्टर चढ़े, एमे राड पड़ा है स्टील के, 35,000 रडवे है, जौन तोरे रहो, जौन तेलवा उकर के ना, वही में ज्यादा असर कइए। छोड़ा, अब ओका बात जिन करा, तेले नोने वाला, जौन गई गवाई बात रोड कहत रहत है। एका निकाल के हमरे गोड़े में लगाए दे, सही होइ जाए, मऊ चले लगा। ऐसे कैसे लगाए दी? हथवा तो एकदम देखा सीधा होइ गयो। तो सीधा है, तबे में समय लागे। पैसा लागा है, हम 60,000 रुपया नगद लागी है, जौन दवाई और किराया भाड़ा अलग से। तो डॉक्टर एकर लाई लेंगे का खोल के? नाही दे देंगे, तू बांध लू अपने हाथे में। डॉक्टर एका ना लेंगे। हाँ। एका खराब होई, एका काट के बहा दे के परे, दूसर चढ़ाएंगे। नाही कटाया जी। हाँ। गोड़े में लगवा लेब अपनी। निकाल के। लगवा लेंगे। वो ऑपरेशन करावे के परे, तब निकाल कर। ए, कटावे की स्थिति होई कि नहीं? सुनता भैया से कह दे, हमरो करा दे गोड़वा का ऑपरेशन हुआ। चला, चला खा दूध बताई यार। नाही भैया, का जा जी। नाही, जा जी, नाही घेरे रहा तोहका। तो उल्टा सीधा बोलत रहो जो नटे नाही। जा, जा, तू कहबे अब ऐसे नहीं। हम कैसे कितना चला, ए, चला खाद बताई बाद में। नाही, अरे अबे बतलावे भैया कुछ देर। का बतलाबू? का बतलाबू? मतलब जा भैया से कह दे, ये हमरो करा दे जैसे तोहरे भवा। हम कह दी? हाँ। जाके भैया गलती मान लिया। पागल आ भाई, कतौ जिन जा, जाऊ, तुहू जाया, सुबेरे करबू ना, मान जइहे ओए, गलती लेकिन मनबू तब आए। सबे, कैसे आज हम रात में सोउब, खुशी के मारा सोई न पाउब, सबेर होते मान जाबे। नहीं। हाँ। मतलब सबेर होते मान जाबे, गोड़वा फाट परब बड़कऊ के। हाँ, वहीं जिन, वहीं मुला छुए के ना चाही, ज्यादा दूर ही बैठ के गलती मान ली। पैसो खर्च करे हैं, सुबेरे जाबू मनिहे बात, चला तू खाद बताई। जा, जा, खाए ओए ले अभी। लेकिन मनई तोहरी खान ना मिले केहू। सुधर गया बे समय है। आपका? उन्हें देनी है, भैया के देनी है, जौन ठीक है ये। ऐसे हमारा हम तो हाँ देन रही जौन पाई गेन। चुप रहा, मजाक ना के, वो हरदम गई गवाई बात। अरे भगवान, कैसे सबेर हो जाई बड़कऊ कही, कैसे हमरो हो जाए गोड़वा सही, हो तो जावे करे सही। चलिए, कैसे जाई देखी।